ना देई। हे हो, कहाँ चलू? अम्मा कहिन चूल्हा पे खाना बने ना, हमरे किहाँ गैस पे नाहीं बनत। अच्छा ठीक बा दीदी, बनाई देबै। समनिया कहाँ बा? हम लियाई देबै ने, तू जाने नाहीं त झोंक द मजे के। सग्गी नाहीं है, तोय भी त गैस भराई दे 1000-1000 रुपया का, एक त पैसा नाहीं बा है सम्मत। कैसे बियाह भवा मंदली संदली में, बनई ना हो। आवा बिटिया, चली बैठी, जवन हमइ सबे घर सौंप के देहे हइन। आवा चली पतरा म पहिले। जाए दे बिटिया, एक जगह तोर पापा हमइ सबे के छोड़ देहेन और ओकरे बाद यहीं आए, हम सोचे यहीं हम खुश रहबई। बस तोरे पढ़ाई लिखाई बिना बियाह करे बिटिया, कि तोका एक बाप मिल जाए। हमें कौनो शौक नाहीं रहा बियाह करे के, भले समय सबे के पतरा म कई देहे हइन, लेकिन हम तोह जियाई खियाई ले जाबई। तू बड़ी होई के पढ़बू न बिटिया? हाँ, अम्मी। हाँ, तू पढ़ू लिखू और बड़ी होई के बहुत बड़ी आदमी बनू ना। हाँ। चुप रहो मम्मी। का करी बिटिया, नसीब ये खराब बाटे। एक जगह माई बाप बियाह करे इतना धूमधाम से खर्चा कई के, बाप तोहार नालायक निकल गए, दूसरे के लइके भाग गए। फिर यूं सपना सजाए रहे कि बियाह कई के अच्छे से रहब, त हमें देखत हऊ महल में से बहरे कई देत गइन। लेकिन कौनो बात का मलाल जिन करू बिटिया, जवन मिले खाए पी के रहू ना। हाँ, हम भले आधा पेटे रहबे, लेकिन तोहे खियाउब। हे बिटिया, देखा, ऐसे ऐसे हम काम करत हई, यहीं चूल्हा के लगे बैठी रहा और तोहू सीखे। हाँ। हाँ, अपन नसीब इतना तगड़ा ना है न बिटिया कि तोहे राजा महाराजा घरे के दुल्हा मिले ना। हाँ, सीखे रहबू, जहाँ जाबू कुल चीज कई लेबू। हला। इहे बने का दीदी? हाँ। ठीक बा। कुल गोभिया बने का आधा ही? अरे कुल बने। ठीक बा। मिर्चुक नाई है नी यहाँ का मनई। और अच्छे से नकोलू ही नहीं, कीड़ा न रहे, हम नकोल के रख दे। नाही दीदी, जना कबहू बनाए नाई है। उनका कहा था गोभी खाऊ जी ने कहू। नकोला बिटिया, नगद से नकोलू ना। अरे जा, अब मजा आए। दुन्नू जनी के ना अम्मा के नजर में गिराई देबे, हम ई हवेली के मलकिन बन जाबे। अब अम्मा इन्हें बिगड़बो करिहे, इतना गोभी और छिम्मी दे दे। चलत ही अम्मा के बताई। हे अम्मा, अम्मा हो, यहाँ आवे। अब तो नहीं है इन्हें, कनी क्या करत हैं? का भा दुल्हन? महारानी बैठे हैं खाना बनावे बिदा, कहे आधा गोभी बनाओ, इतना लाई ले आइन एक फूल पूरा। और 1 किलो छिम्मी लाई ले हैं इन्हें।